बेटवा जयराम। ए काका, कहा थी तोहरे जमाना में आल्हा ऊदल वाला खूब चलत रहा नहीं ना? हाँ बेटवा, चलत रहा। ए काका, हमका दो तीन लाइन सुनाई देते हैं यार। सुनबे? हाँ। अरे आल्हा मर गए टमाटर खाए, ऊदल मर गए आलू खाए, और इंदल मर गए बीड़ी पी के, माचिस धरी धरी चिल्लाए। वाह भाई वाह। तीन बनरवा शायर बोले, शायरी ऐसी सुनी न जाए। अ कजरी बन मा पीहा कूकै, हाथी के पाद बंद होई जाए। हाँ काका, कैसे बंद हो जाए? ये बेटवा, ई वह जमाना के बात या। हमरे जमाना में बहुत अच्छा अच्छा चला था। का? देवरा ओठे कटना। दो बारी, दो बारी का। अरे, अरे, हम नरक कर दे हा।